ए छेदी काका, इ तपता तापे से ठंडी न दूर होई जाना। एके बनवरिया कौनो बंदोबस्त करा जाना काका, तब्बे जाए के अपने सबके आत्मा के संतुष्टि मिले। हाँ, जब देखा तब सारी आइ के अपने सबके काम मा अड़ंगा डार दिया था। यह जान लिया, ई बनवरिया सार अपने सबके कुंडली के राहु केतु आए। जब तक एक काम न तमाम करबा छेदी काका, अपने सबके जिंदगी झंडे रहे। अरे सुखे बच्चा, हमहू भुलाल नाहीं, सार बहुत मार मारे बा अपने सबका, बहुत सार धोखाधड़ी करे बा। नीबर दूबर जान के सार बहुत बहुत सार टार्चर करे बा अपने सबका। लेकिन हमारा नाव छेदी बा, छेदी। यही मारा कई दिन से हमहू दिमाग लगाए सोचत हई कि एका सारे के बनवरिया कैसे कैसे फंसावा जाए जाल मा। अरे त छेदी काका, कुछ आइडिया आए कि ना हो? अबहीं तक सोचते विचारत हा। हाँ, हाँ बे, आइडिया आइगा बा बहुत तगड़। हाँ तो बतावा हो छेदी काका, कौन आइडिया सोचे हा? कई सारे बनवरिया जितना जल्दी होइ सके उतना जल्दी बदला लिए के बा। सुखे बेटा, आइडिया बहुत जबरदस्त सोचे हई, लेकिन वहमा तोरो साथ चाही। अरे त छेदी काका, हम तो हइये है राजू, 24 घंटा तोहरे साथ है। अब आइडिया बतावा। देख, जाए के अपने मेहरारू के दुई ठी साड़ी ले आओ, ठीक है? साड़ी साया ब्लाउज ले आओ। का साड़ी साया ब्लाउज? अरे जात्या छेदी काका, तोहार बुद्धि भर भ्रष्ट होइगा बा, पगलाइगा है का? साड़ी ब्लाउज पहिर के नौटंकी में नाचे जाए के बा का? अत्या काका, हुआँ हम बनवरिया से बदला लिए के प्लान पूछत हई त तू हुआँ नौटंकी नाच नाचे के बतावत हा। या सारिया सुखवा, पहिले पूरा प्लानवा त सुनबी, बीच में कचर कचर कई दई दे सारे। अरे सारे सुखवा, नाच नहीं नाचे जाए के बा, पहिले प्लानवा त सुन ले पूरा। देख, दुई ठी साड़ी ले आओ, एक ठी हम पहिर ले, एक ठी तैं। आ हम बन जाब राम खेलावन के भौजी, आ तैं बन जाए राम खेलावन के मेहरारू। फिर चल के बनवारिया से कहि दिया जाए, "ए बनवारी भैया, राम खेलावन हमरे अस्पताल में भर्ती होइ गा है, उनका फालिस मार देहे बा। अस्पताल में दवाई करावे के पैसा कम पड़त बा, पैसा दे दिया 15,000 उधार।" बस 15,000 रुपया लइके खसा की आवा जाए। अरे वाह काका वाह, क्या दिमाग लगाया है। मान गए छेदी काका, तोहार नाव ऐसे छेदी नहीं परा बा। अच्छा, अब देर ना कर, तब तक आई बाद में तापा जाए। चल, लेके आओ, अपने मेहरारू दुई ठी साड़ी लेके आओ, पहिर के चला जाए बनवारिया के घरे। आज सारे तगड़े में चूना लगावे के बा। हाँ, चला छेदी काका, चला। अरे, रुपया ऐंठ लिया जाए, ओकरे बाद आज संझा को वहीं ठेका पे दारू मुर्गा चला जाए। हाँ, हाँ बे, अरे, ठंडी में है तो और मजा बा। अच्छा, अब देर ना कर, जाए के जल्दी सड़िया लेके आओ दू ठी। हाँ, ठीक बा काका, ठीक बा, जात हई। अरे देवर जी, ए देवर जी। अरे क्या हुआ तोहरे दुइनो जानी? घूंघट काढ़ के मार आए हा। अरे घूंघटवा तो देखावा, हम देवर होई, देवर देवर कहतिया तो का शर्मातिया हमसे? अरे नाही देवर जी, हमें शर्म लागत, घूंघट घूंघट ना देखाऊ। अरे तो बताओ, वो के हुआ का भा? काहे रोत गावतिया तोहरे दुइनो जनी? अरे भैया, ई राम खेलावन के मेहरारू हउवे, आ हम हुए उनके भौजी। अरे देवर जी, बहुत बड़ी मुसीबत आई गा बा हमरे ऊपर। हमरे पुत्तन के पापा के फालिस मार देहे बा, अस्पताल में भर्ती है। का राम खेलावन भैया के फालिस मार देहे बा? अरे मोरे मैया, का बा हो? अरे भैया, पूछा ना कहे, कलिहा रतिया कहे, बहुत तगड़ा फालिस मार देहे बा। उनके हालत बहुत सीरियस बा। आहि रे मोरी मैया, अरे का भा बहिनी, कैसे फालिस मार देस? हमरे सबका तो पता ही नहीं चली। अरे अब का बताई मोटका बहिनी, अस्पताल से ही दवाई चलती बा, लेकिन का बताई, पैसा बहुत कम पड़त बा। बहुत महंगी महंगी दवाई होती बा लेकिन। आ मोटका बहिनी, तो नहीं पुत्तन के बाबू कहन की जाए के बनवारी से पैसा मांग लावा कुछ उधार। और दे 15,000, तौने दवाइया होई जाए, ठीक आई जाए जल्दी। अरे मोरी माई हो, राम खेलावन भैया के फालिस मार देस। अरे कौने कौने अस्पताल में भर्ती करवाए हा? चला, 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 हम आउ देखी तो। और पैसा के चिंता ना करियो भौजी, जानियो हम हई। हाँ, रामखेलावन हमार जिगरी यार हुए, उनका हम कुछ ना होई देब। चुलबुला के माई रे, जाओ घरे मा से 15,000 रुपया निकाल के लाओ। अब दे भौजी का दिए, जाए के दवाई करवावे। कहीं लागे तहूँ तैयार होइ जा, तो चल, तहूँ हम चली देखे रामखेलावन भैया का अस्पतालवा मा। अरे भैया, रहइ दिया, तोहरे सब कहाँ जाबे यही ठंडिया मा? काहे नहीं जाब देखे अपने रामखेलावन भैया का रे, हमसे उनसे कितनी गहरी दोस्ती बा, ऐसे कहती है भौजी, काहे नहीं चलब? चल तोहरे सबके साथ हमहूँ चलत हई। अरे नाही, रहइ दिया देवर जी, कहाँ जाबा तू ठंडिया में ही, कहूँ पाला वाला पड़ जाए, ठंडी जोड़ी बुखार पकड़ ले तो और तहूँ बीमार होइ जाबो, हम और रुपया खर्चा होई। हाँ भैया, जाए वाए के रहइ दिया, लाओ पैसा दे दिया बस, जाए हमार सब जमा कर अस्पतालवा में। अच्छा, अच्छा, ठीक बा, रह जा, रुपया मंगवावत हई, दे दियत हई। अरे चुलबुला के माई, ले आ, 15,000 रुपया दे दे भौजी का। हाँ, हाँ, ठीक बा, लावत है चुलबुला के बापा। चिंता ना करा भौजी, जानियो हम हई, हाँ। और पैसा का जरूरत पड़े तो बताइयो। सुई दवाई में कौनो कसर नहीं होए के चाही। हाँ, हाँ, ठीक बा देवर जी, अबहीं तो 15,000 के जरूरत बा, और पड़े तो बताओ। हाँ ना, लिया चुलबुला के बापा, लिया पैसा। हाँ, ला, ला रे। हाँ ना, लिया पकड़ा भौजी, ले जाके जल्दी दवाई करवावा। हाँ, हाँ, लावा भैया, लावा, लावा। बहुत बहुत धन्यवाद भैया। अरे, हमार धन्यवाद के कौन बात बा, बहुत रुपया अबहीं कर्जा ले ही रामखेलावन भैया से हम। ले ले बहिनी पैसवा, चल चली जल्दी अस्पताल में जमा कर आवा जाए। हाँ, हाँ, ठीक बा दीदी। ओही रे मोरी मैया, गजब फालिस मार दिस, बतावा रामखेलावन भैया के। यही ठंडियन पर तो बेचारो गति होई जाती होई। अरे चुलबुला के माई, वैसे तो एकदम हट्टा कट्टा है रामखेलावन भैया। उठत बैठत रहे, अबहीं कलिया संझवा के मिला रहे हमसे, तब तक कुछ नहीं रहा। कैसा अचानक से फारिस मार दिस बेचारे का? अरे तो का करबा चुलबुला के बप्पा, दुख बेरामी बताए के थोरो आवत है। हाँ, अब तो हइये बा, तो भगवान बस जल्दी से ठीक कइ दिए रामखेलावन भैया का। जवन खेतवा मा करेला किसानी मितवा, जवन खेतवा मा करेला किसानी मितवा, तोहरा रानी से सुघर मार। अरे रामखेलावन भैया। अरे का भा हो बनवारी भैया, क्या समय देखते बारे हक्का बक्का होइ गए दोनों परानी। अरे भैया, तू ठिकाइ गए इतना जल्दी? ठिकाइ गए ना रे भैया, हमें का भा बा, हम तो टनाटन है राजू। अरे जौन फलिसवा मारे रहा तोरे भैया, अस्पताल में भर्ती रहा। फालिस मारे रहा? अरे पगलाए गा का हो बनवारी? कौनो सपना अपना देख के जागा है का? हमें का फालिस मारे रहा राजू? हो जैसे बात करता है राजू। अरे भैया, वही तो तोहार मेहरारू आए रही ना हमरे घरा, कहिन कि हाँ, रामखेलावन के फालिस मारे बा, 15,000 रुपया लइके गइन दवाई ताईं। का हमार मेहरारू तोहरे घर आए रही, 15,000 रुपया लइके गए? अरे भैया, तू हो जस बात करता, हमार मेहरारू 4 दिन भा नैहरे गए राजू, कहाँ हियाँ गए? का? तोहार मेहरारू 4 दिन से नैहरे गई बा? और का, लड़का बच्चा लइके सबका गया है। अरे मोरी मैया, तो कौन मेहरारू रहीन दुई ठी जवन 15,000 रुपया लइके चली गई तोहार नउआ बताए भैया? 15,000 रुपया करे क्या का दे दिया 15,000 रुपया? कवन चूना लगाए दी सो तू का सबेरहिन सबेरहिन? अरे मोरी मैया रे दैया, 15,000 का चूना कौन मेहरारू दुई ठी लगाए चली गई रे चुलबुलावा का माई?